बहुत बदतमीज लड़के हैं, ढंग का रास्ता नहीं बताते। हे बाबू, हे, तुम्हरे बाप का नाम जोखूलाल हो? हाँ। हम एसबीआई बैंक से आए ले, आपन नाम बतावा। श्रीमती राम खिलावन। अरे, आपन नाम बतावा, अपने माता जी के नाम मत बतावा। ऊ हमरे माई के नाम ना बाटे, श्रीमती राम खिलावन हमार नाम बाटे। अच्छा ठीक, अपने बाबू बोलाइ के लेके आवा, कहाँ बाटेन ओन? रुका, खेते गएन, बोलाइ के लेके आवत हई हम। तब हमें देवा कुछ बैठे उठे के? घर में बाटे, खटिया निकार के बैठ जा। हमहीं के निकार के बैठहू के परी। देखा बाबू, यह लोन वाले हैं। कोचा, इतना दिन से लोन काहे ना जमा करत है तू? कौने बैंक से है भैया? एसबीआई बैंक से बाटी। इतना दिन से अधिकारी कुल आयल बाटे, कुल उन्हें टरका टरका देत है, तू घरे मिलबे न करा। खेती बाड़ी चला जाई हम। चला अच्छा, जितने तू लोन ना ले बाटा, ओकर 10 गुना तोहर ब्याज होइए बा। को बाबू, कथुआ खातिर लोनवा लेहे रहा? तही सारे चिल्लात रहे, हम फटई चड्ढी पहिनत बाटी बाबू, उही बदे हम लोन ले ले। तू फटई चड्ढी बदे लोन लेवा, चाहे फटई बंडी बदे, हमार लोन चाही, नहीं खेत तोहरे नाम का अपने नाम कइ ले। अब दे, तोहर मौसा आई हैं तोहरे दुआरे।